अरे यार, देखा तोहार बुआ है, जा पानी आ बिटिया। तोहार मम्मी पते ना चल। बुआ। खुशी रहा बेटी। माई पता नाहीं ना देखात बाटे घर, का जनी कहाँ चली गई। भौजियो ना देखात है, ना माई देखात बाटी, पता नाहीं कहाँ चली गई। माई, हे माई, माई, हे माई, कहाँ गऊ माई? अरे बिट्टी, तू आई गऊ? हाँ। अकेला कैसे? अरे माई, का बताई? मेहमान कहाँ हैं? हम अकेले आई माई। आवा, केसरवा ला दूंगा। रोजी, रोजी, आवा, आवा, आवा। रोजी। चल, अब बैठा। बैठ, बैठा कुर्सी पे। ले भैया, बैठ माई, तू बैठ। अच्छा, बैठ जा, भैया है। बैठ तो, हम खड़ी है। हे, बैठ जा। चल। ए, अंशिका बिट्टी। चल। ए, अंशिका बिट्टी। का हुआ माई? अरे यार, देखा तोहार बुआ है, जा पानी आ बिटिया। तोहार मम्मी पते ना चल। बुआ। खुशी रहा बेटी। जा, जा। पानी लेके आओ। हाँ, जा बिटिया लेके आवा। पता नहीं कहाँ गई बाटे ना। गए हैं, कुल खेलत हैं, कतौ गए हैं वो। ले आ बिट्टी। ला बुआ पानी। जा। जाई माई? हाँ, जा। पनिया बड़ा खारा आवत माई। हाँ बिट्टी, पनिया कुछ पता नहीं काहे बदे कैसा आवता है। केकर फोन आवता? हेलो। हेलो। काहे पतोहू? का देता हूँ? काहे बिगड़त हऊ बहिनी? कहाँ हऊ रानी? हमार जहाँ मर्जी का हम तहाँ रहत, समझू? हमार दिमाग ना खराब कहिया कर बूढ़ा। ऐसे काहे कहत हिया पतोहू? तू घरे के लक्ष्मी हया, हम तोहे केतना मानित ह, तू हमई दुखी कई का पावत हऊ? अच्छा, चुप ही रहू, अब हमार दिमाग ना खराब किहू। इतना दिन रहे त मारा घवाए रहू, अब हम चली आए, हमें जहाँ आवे के हम चली आई ही। कहाँ गऊ ए पतोहू? हम अपने नैहरे आई है, जानू कि नहीं? आए पतोहू, देखा, अपने माई बाबू के लगे चली गऊ। एक आखर बताए होतू तो स्कॉर्पियो से छोड़वाई दिए होइत ना हम। अरे, हम खुदे चली आए अइया, हम उहाँ ना रहब, जानू। अरे पतोहू, तू ऐसन बात बोलत हऊ। नहीं, बोलब ना। जब देखा यही कह दे, हो कह दे, ऐसे कह दे, वैसे कह दे, हमार बिछाए दे, दसाए दे, बड़ा दिमाग खराब के रहू। हम अब कुछ न करब, उहाँ अउबे न करब हम। हम तोहे अपने बिटिया से बढ़ के माने, ये दिन देखे भी ना। अरे तब का, जितना बढ़िया बढ़िया बोलत हू ना, अगर इतने इज्जत से, इतने प्यार से हमका रखे होतू ना बूढ़ा, तो हम आइत ना नैहर, जानू। ए पतोहू, उहीं हाथे गोड़े चली आवा। हम अउबे न करब, मरा उहीं, तू ही मरा, मरा जरा उहीं, ना आउब। हमार बेटवा कम दिमाग के रहा, तू तो सही हऊ, काहे भाड़ में जाए, तोहर बेटवा भाड़ में जाए, तोहू भाड़ में जा बूढ़ा। अपने महतारी से बात करावा। का महतारी से बात कराई? अपने महतारी से बात करावा। का उनकर पतोहू ऐसे करत, उनका कैसन लागत बतावा? हम कुछ नाय करत है समझू, जब तू जियरा उबियावत हू हमार ना, तब हम ऐसन करे है समझू। हे दुलहिन, तोहे हमेशा हम हाथे पे रखे, का तोहरे संगे ऐसन अरे चुप रहा, बड़ा हाथे पे रखे हो तू ना। का दिया उ पतोहू हमई तू। अच्छा, हमसे नखड़ा जिन देखाओ बूढ़ा, जान लू इतना। बड़ा तकलीफ बा। जितना तू हमसे ढंग लगाए रहू ना, कहाँ हमार गोड़ दबाए दे, हम खाना बनाई, चूल्हा बर्तन करी है, कुल करा, दुआर मुहार करा, इनकर गोड़ दबावा, चला इनकर बिछावा दसा, फिर का हमार मच्छरदानी लगाए दे, आग भौरा कइ देब तोहे जानू। ए पतोहू, तोसे न कहत के शिकायत। आपन कइ लेवा करावे, तू करे लाए हऊ। आज तू हमें ऐसे कहत ही, अब बिहान हुए सब ताना मारी, बड़की तार जेठान कहेला और माना इनका। हाँ, भले बाटे, हम ऐसा ही करब, मार जेरो बिवारो, हम ऐसा ही करब। हे दुलहिन, तोहरे गोड़े गिरत है बिटिया, हाथ जोड़त है। हम ना आउब, जानू कि ना, वहीं मरा, वहीं सरा, वहीं गन्हायब। जा वहीं बड़की के माथे चुरा। हम ना आउब। बहुत रोवत है तो। चुप बुढ़िया नहीं त, हरामी कतौ का। मरा वहीं, मरा बूढ़ा, हम अउबे ना करब, वहीं भाड़ में जा तू, भाड़ में चली जा। अरे बाप रे, बाप रे, हम तो सोचे हम बुढ़िए खराब बा, बाकी सबसे ज्यादा हमार बिटियो खराब बा। कहीं बिटियो न खराब होते, बतावा, सासू से इतना बेचारी रोवत है, या ये तुहन अकड़ अकड़ बात करत हैं। अब समझ गए, अब आवत हम, चल बेटवा आवत है, पतोहू से चथी बात कुछ शेयर करब हम, केका गलती बा। चल देखी, कहाँ बाटेन, बोलाई तब। कहाँ हमार बेटउवो गवा, पतोहियो। देखी। हाँ। बच्ची है? ए बच्ची, बच्ची यहाँ आ। हाँ दादी, आइ गए। का है दादी? अरे भैया, कहाँ रहा है? उन्हें खेलत रहे। मम्मी पापा कहाँ हैं? पता ना। जा बोला लियो त। ठीक। जा द्वार, बुआ आई हैं। पापा। हाँ बेटा। दादी बुलाई हैं। का भा? बुआ आई हैं। अच्छा, अच्छा, बुआ आई हैं। चला, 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 चला। हाँ, पूजा? का हो? का भा? ते घरे में बैठी है, हम खेते में काम करते जन, माई कब्बे बोलावत है, तुम सुने चाहे ना? बैठी थोड़ू नहीं, दुपहरिया तो हो, यहीं जरत मरत पड़ी है, ना एक खियन लकड़ी बलकावत है, चावल चला, माई बोलावत है। बोलावत यहीं। बहिन आए बाटे, तुम्हें मालूम बा कि नहीं? वो कब आई हैं? हमारे गए हिमालय बताए सर, पापा दादी बोलावत हैं, फुआ आई हैं। हाँ, तबै तो उड़त की भगतई अउतई है, हाँ। तोहार बहिनी आई हैं, त का गरमात ही है इतना? चला ना। चलता काहे ने? का माई? अरे भैया, तोहार बहिन आई है। अच्छा, हाँ, सुने तो। हाँ, तब खबर होते कि आए, जैसे पानी ओरी की चुए, अच्छा। वैसे आज चुअते कि आई है। आइन भैया तो पानी पियाए उआए, हमके नाती से मांग के हमके पानी दे दे, पी लें। ते दुल्हन देखा लें नहीं। ते भैया तब से पानी पिए, तब से उनके फोन आई गया, उनके नाती घर गए। ओ भैया वो खूब रोवत है ना, उनका बूढ़ा खूब रोवत है ना, वो तो आने खूब कुकुर नाम के झारत है। अच्छा। एकरे माने ऐसा हमें लागत बाटे, कुल गलती हमरे बिटिया में बाटे। तो इहे बात बा भैया। सुनत हऊ? सुनत है, जैसे ये चोचला चलत रहा, वैसे वो ससुरो में चलत होए। तो चुप रहो। का चुप रहा? हमार बहन ऐसे ना हो सकते। कैसे ना हो सके? 2 दिन बिना हम गए रहे, हम उनकर रहन सहन ना देख के आए हैं। बूढ़ा तो गऊ है। अरे तोर नंद है। हमार नंद ऐसे ना बोले चाहे। हाँ, तो ऐसे जे रहे ओकर ठेकान केहू ना लागे। बुढ़िया गलती ना आई ना, 2 दिन रह के आया, जैसे ये चोचला उनकर चलत रहा, जैसे हमसे संस्कार जैसे तू चलावत हुई है। चुप रहा, बहिनी का दिया, कल्ला दिया तोहरे। काहे कल्ला दिया? गलती ना होई तोहरे बहिनी के बा। हमारे बहिनी गलती ना, 100%। नहीं। ए भैया, तुसे झगड़ा जिन कर जा, हम जात हई। ओ जहाँ चाहत हिन कुल हमरे ही रहा है, उनकर वो चोचला चलाई, और जहाँ ना चल पावत हुआँ से फरार होई है। तोहरे चोचला माई चली गई, बताओ। अरे हमरा चोचला से ना चली गई, जा तू और तोहार बहिन अपन समझा। आया। हमार बहिन गलत ना बाटे। नहीं, बहिनी के कहा है दाब के रखे के, तू शेर के ना उड़ावत या जा उड़ावा, हमसे का मतलब बा? जा तू जा, अबे हम फोन लगा पूरा पता कर लेते, घबरा जिन तू। पालाग अम्मा। खुश रहा भैया। का बात अम्मा, कैसे बहुत मखुलान हो? ए भैया, तोहार बहिन हमार घर छोड़ के चली गई, कहत यहीं अब न आई। काहे, कुछ बात भरे का अम्मा? ए भैया, हम कुछ नाई कहे, हमार गोड़वा पिरात रहा, कहे रच के दवाई दे तू बहिनी। तो बहिनी के देखत हई, घरे में हेरत हई, बाहरे हेरत हई, बहिनी गायब बाई। का बात करत हो अम्मा? हे भैया, हम जानत ही हम कैसन है, हम तो कहा हमार पतोह पहुँचाई दे जा। वो इतना गलती करता है अम्मा? भैया, इतना दिन होइ गए तोहरे बहिनी के बिटिया समझ के हम हाथे पर रखे रहे, लेकिन वो हमें ना समझिन, हमें दुत्कार के छोड़ के चली गई। अम्मा, ओकरे सुखक नाते इतना धन दहेज दिहा और गलती तू किहे हो, एक करत है, हम समझ ना पावत ही अम्मा। हे भैया, अपने बहिनी के ही लिया के आवा, दूध के दूध, पानी के पानी होई जाए। तो ऐसन बात बा, हम बहिनी का लिया के आई अम्मा, वो तो हमरे यहाँ चली ना आए बाटे, लेकिन कुल तोहरे सब शिकायत बतावत है। हे भैया, जेकर कसब का हम खाई ले, हम गंगा गोलैये उठावे बिन तैयार है, हम अपने पतोह कुछ नहीं कहे है बेटवा। सही में कुछ ना कहे हो अम्मा? नहीं भैया। ये तो घरे आई के इतना कोहराम मचाए बा, तू सब इतना परेशान कर दे हो, हमरो पचत ना रही बतिया। काउ कही हे भैया, अब उहे बिटिया और हमार बड़की पतोह सुने कहेला, छोटकी के भरोसे कूदत रहो। ओ नहीं, हम बहिनी जवन मांगे मुँहे साथ निकलत देरी नहीं लियाई लियाई देत रहे हो, हमही छोड़ के हमरे संगे ऐसन कई दिन, काउ करिए भैया। अम्मा तू परेशान जिन होवा, हमें तोहरो बतिया में कुछ सच्चाई लागत है, चलते हम फिर पूछी थे, तब बताई तोहई हम। ठीक बा बेटवा। ठीक बा, मैं रखा। कुछ समझ ना आवत है। बहिन सोची कि अम्मा के सोची। हे बहिन, हे बहिन, बहिनी। का भैया? का भा? हाँ, कुर्सी यहाँ ले आओ। का भा, बतावा। बैठा। बोला। बहनी देखा, उमरदार होइ गयो, शादी बियाह कर दे, बड़ी बेइज्जती होत है। अब हम ई जाने चाहत है, अब तोहरे शादी में पता नहीं कितना दहेज दे तोहन सुख नाते, ओकरे बाद तोहन सुख ना मिलता है। हाँ भैया। तो ई बतावा, सही सही बताऊ, हम एक्के जौन बात पूछब वही बताऊ। हाँ। अगर सही सही बताबू तो शायद तोहार ससुराल और नैहर दोनों रिश्ता बना रहे, अगर रचको गलती करबू तो हम समझ ले आज हमरे लिए हमार बहन मर चुकी बाटे। ठीक बा भैया, पूछा। हम ई कहे जात हई, जब उन्हें इतना हम दहेज दिया और ओकरे बाद वो आज भी कहत हैं हम तोहरे बहनी के बिल्कुल सताइत परेशान ना करी, और तू इतना धोई ना आवत हो फोन पर नहीं, ई बतावा का तो हमार अम्मा यानी तोहार बूढ़ा सही है गलत है? खूब सोच समझ बताऊ अब। भैया दुन्नो का गलती बा, उन्हों का गलती बा, कुछ हमरो गलती बा। ज्यादा के गलती बाटे? बराबर बा दुनो जनी के गलती। हमें कुछ बोलत हिन त हमरे गुस्सा लागत, कुल काम हमहीं से करवावत हिन। घरे में और केहू बा? हाँ, हमार जेठान हईन। वो नाई काम करतीन? उनके कुछ नाई कहतीन करे बदे, ज्यादा काम हमहीं से करवावत हिन। नाई, तू झूठ बोलत हऊ। नाई भाई, हम सही सही कहत हई। अरे, उहे आदतिया बा ना, जैसे ये लड़त रहिन भौजाइयन से, उहे ससुइये से लड़त ही वही। नाई भौजी, ऐसन कुछ नाई करे। देख बहन, अब तू झूठ बोलत हऊ। वो अपने लड़किया तक कसम खाए में तैयार होइ गए हैं। अब वो तुम्हें एक मौका और देत है, एकदम सही सही बताई दे, और नहीं तो फिर हमारे लिए बहुत बुरा हो भैया, थोड़ा कुछ गलती रहत है, हम बात दोहराई देत है, बस उनका बुरा लग जात है। बिट्टी, हम ई कहत है, गलती रहत है, ठीक है, बाला सबसे होत है। अब एकर का मतलब, गलती होइ गया, तू भाई के लगे नाई फोन कर पावत रहो, चली आऊ गोड़ उठाई के, तोहरे लाज नाई आई? ठीक बा भौजी, हमसे गलती होइ गई, हमका माफ कर दे। दूसर लड़की होते ना, इन निपुर जात। जाए दे भौजी, माफ कर दे हमके, भैया हमका माफ कर दे। कितनी हंसी होता है गांव समाज में। हम तो कहत ही हो, जाना, ए बिट्टी के पापा, हम तो कहत ही इनका ही हाथे गोड़े पहुंचाई आवा। जब ये अपने मन से गोड़ उठाई के आए हैं, ये नाई रहे बा, हम रहे ना दे, बताई देत है। तू अच्छा कर, तू जा पहले यहीं से, हमार बहनी बात होती ना, तू जा यहीं से। हाँ, जा यहीं से। कपारे चढ़ाए है ना, तू हट यहीं से। तबे ये दिन देखे तू हट यहीं से पहले। हट तो जाते ही है, वही बहनी ला शेयर करा। जाए दे भैया, हम ऐसन गलती ना करब, मैं चला हमरे घरे पहुँचाए दा। फिर आखिरी बात बोला। हाँ भैया, मैं तोहार गलती बा कि ना गलती बा? हाँ, हम अपन गलती एक्सेप्ट करते हैं, हमें पहुँचाए दे हमरे। ये बतावा मैं। हाँ भैया। अगर गलती किहे हो, तो अब ससुरे कायदे से रहबू कि ना रहबू? हम रहब भैया, भौजी इतना कुछ बोल डारस, हमरे एहसास होइ गया। भौजी जौन बोल दे, ठीक बा, लेकिन तू गलती किहे हो न? हाँ भैया, हम गलती किहे है। मैं सुनो हूँ। सुनत है। बुढ़िया बेचारी कितनी रोवत है। अरे वो हम तबो सुने रहे, बहुत हम जानत है, बाकी हम जाए दे माई, अब चुप रहो, हम खुदे चले जाते ही ना। अच्छा, इतने किहे हो भाई, झूठ ना बोलो, इतने खुशी हुए हमारे अंदर। ठीक बा भैया, हम झूठ ना बोलते, हमार घर बना रहे, हम अपने ससुरे चली जाब भैया। रुका रहा, तुम्हारे सामने हम बूढ़ा बतियात है। ठीक बाटे। हेलो। का भैया? अम्मा पालागी। खुश रहा बेटवा, और बतावा। रोवा जिन अम्मा, हम समस्या कुल सुन ले, सुलझा दे आई। रोवे का था भैया, हमार रोवे आस ना छुराता। नहीं अम्मा, रोवा जिन, कुल गलती हमरे बहनिन के बाटे, हम तोहन दोष ना देत हई। ठीक बा बेटवा, गलती बा, हम तो कहत हई बहनी के लिए आई चला आवा। अम्मा, थोड़ा टाइम बजाए, केहू के भेज दे, चाहे जब आज, कल, परसों, चाहे जब भेज देबू, हम विदा कइ देब आराम से। अब तोहरे हियाँ से ना आई। हे भैया, जानत हा बेटवा हमार परदेस बा, के के भेजी, लियाई के पहुँचाई देता त नीक करता। चला ठीक बा, अच्छा अम्मा, 2 दिन और रह ले देखा, तो हम फिर हम पहुँचा देबे, ठीक बा? कहत यही भैया। हाँ। अबे हमार रान पड़ोसी ना जनतन के इनका पतोहू अपने मन से गई बा, जान जाई केतना ताना मरी भैया, पहुँचाई दे। अरे अम्मा, बता दू, नैहरे गए ना। अरे भैया, तीन कही कि अनवार नाई आन, घरे में केहू बा नाई, कैसे इनकर पतोहू चली गई? ना, ठीक, कौनो बात ना अम्मा, ठीक बा, कल या परसों हम पहुँचा देब, ठीक बा? ठीक बा भैया, ठीक बा, रखा भैया। हाँ, रखा, रखा, रखा। अगर हम ऐसन ना किए होइत तो हमार अम्मा फोन ना, हम ऐसन ना किए होइत तो हमार भैया फोन ना करते ना अम्मा के लगे। का बताई, बहुत बड़ी हम गलती किए हैं। कान धरते अब ऐसन कबो ना करब। अपने महतरियो गलती मान ला। हम जाए भैया, अब जिन लज्जित करा, हम चल, हमें ले चलो पहुँचाए तो। जा आराम करो, तोहन कल पहुँचाऊ हम। ठीक बा। हो कि इज्जत बिगाड़ दे उनसे। कहाँ चल अम्मा, इतना कपारे जिन चढ़ावा, तोहरे ही मन पड़ाई है तू।